बहिनी, सुबेरे 4 बजे के उठी हुई, जाने, एतना टहल, एतना टहल कि हम काउ बताई। अबहिन के खाब वाब बनाए के फुर्सत पाई है। अब 2 बजत बाय दोपहरे के, अबहीं पेट में चारा नाई परा बाय। मारे भूख के, मारे भूख के एकदम मूस लोटत बाय हमरे पेटवा में। आई झिनकू बापा अबहीं देखाई नाई परे, का जनी कहाँ ये बैठा है। ये कहूँ चला जात ही ना, तो इनका घरे आवे के रोजी नाई होत है। बहिनी, एतना जोर भूख लाग बा, चलत हन कुछ खाए वाए लिया। हाँ, आपन जब अइहैं, चाहे बचे चाहे ना बचे, पहले चलत हन पेट भर के हम खाई लिया। अरे जिज्जी, मारे घाम के, मारे घाम के जौन है, एकदम बेहोश होए वाली है। लो तो जिज्जी, पानी वानी पियाई दे तू, कुछ धरे हो, लाओ खाई लेई। या देखो, आई ये भतार काटी, कहाँ जनी कहाँ सूंघ सूंघ चली आवत है। जब भाई खाए के जून होत है, कहाँ जनी कैसे जान जात है कि खाए पिए वाला चीज धरा बाटे, चली हुर लेई। अब बतावा, हम इनका का दई देई खाए का? अरे बहिनी दखिनहा, ऐसे घामे से आए के तुरंते पानी ना पिए के चाही। जा घरे चली जा और किंची आधा आधा घंटा सोई जा, ओकरे बाद उठियो, पानी पी लियो, खाना वाना खाए लियो, फिर आपन जौन टहल करे के करियो। अरे नाही हमार जिज्जी, अरे नाही, अरे जो काव बनाए हो जिज्जी, बहुत जोर महकत बा जिज्जी, काव बनाए हो? लावा दे दे तू खाई ले दे कवर जिज्जी, बहुत भूखी लागी बाटे, सुबेरे के निकरी होई हम। काटा नहीं तू, भूख लगी तो हमरे भूखा है। अरे, अरे बहिनी का बताई, तोहरे खबवा बनयन है, तोहरे बड़े जने के आसरा लखी थे, उन्हें का निकारे रहन है, आ खबवा नाई ज्यादा बाय। जा बहिनी अपने घरे आज खाई लिया, फिर कहियो खाई ली हमरे हिया। अरे हमार जिज्जी, आज तू हमका खवाई दे, चाहे कहियो न खवाई, हमें बहुत जोर भूख लागी है जिज्जी, नहीं तो हम बेहोश होके गिर पड़ब अब्बे। और अगर कुछ होइगा हमें तो तोहरे जिम्मेदारी हुए हो, तो इनका कलंक लागे। आहि रे मोरी मैया, ये साला लानी बाय, लावा दई दिया, नहीं तो कहूँ हमरे सबके टोना लाग जे पेटई झारे। हाँ, ठीक है बहिनी, जब ऐसे से बात बाय तो खाई लिया और का बताई हम। अब तोहरे बड़े जने के ताई हमें दूसर बनावे के पड़े। अरे जिज्जी, आज तो पनीर का सब्जी बनी बाय। अरे वाह जिज्जी, हम बहुत मौके पहुँची हैं ना आज। अरे वाह, का खाना बना बाय जिज्जी। नामू, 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 नामू। अरे जिज्जी, एकदम मन भर गा जिज्जी, बहुत बहुत पुण्य पाबू जिज्जी, आज तो अच्छी भूखे का खाना खवाए हो। पूरे दखिनहिया, खाना नीक बना बाय। अच्छा, और ले खाई ले ले, अबहिन कुल रखा बाय, और ढेर के खाना खाई ले। अजनबे करत हूँ, हमरे हाथे के बना बहुत स्वाद आवत है। यही तो हमरे झिनकू के बापा हमका कहूँ जाए नाई दिए थे, कहा थे कि चली जाबू तो खानवा के बने खवाए। हाँ, हाँ, जिज्जी, बहुत नीक बना रहा है। अब मोला पेट भर गया, जिज्जी। अब चलिए, अब घरे, किंची से हुताई ले, लेट बैठे जाई। भतरा काटो, यस ललान रही। चली बहिनी, जवन धरा बाय खाई लेई जल्दी जल्दी, और चाहे झिनकू के बप्पा पावे, चाहे ना पावे, नौजे जाए। हाँ, लेनी जब उनके नाई जून बियरा हुए थे, तो हम काव करी? आपन पेट भरा रहे, तो जान लिया दुनिया भरा बाटे। पेट में परे चारा तो नाचे बेचारा।